कब तक ई बकरी चराए चराए हमार गुजारा होए? एका चराए खियाओ, न हमार जान तो घर बन पाए, न हम कुछ पाओ, और न खाए को होए। बकरी चराए गुजारा होए न। बकरी चरावे चरावे पुरखे चला गए, हमहू चला जाब। ऐसा है ना, हम अभी सोचत ही कुछ दिमाग लगाई, दिमाग से ना पैसा ज्यादा आई। हाँ? तब जाके घर बनवाउब, गाड़ी लेब, पैसा ना ब्याजे देब। का करी यार? हाँ, शर्त लगाउब, चलत ही ना शर्त लगावे और शर्ते में पैसा जीतब, तब फिर कुछ काम होए। चली देखी शर्त लगाउब अब। ई भूसा भरत क्या है कहाँ? का करी, हम कहे भूसा भर ली, हम भूसा रखे के है। भूसा रखे के है? हाँ। एक ठे जुगाड़ है। कौन जुगाड़ है? अगर करबू ना, तो तोका ढेर पैसा मिले। बताओ जी। आहे ऐसा ना, एक ठे देखा बकरी है। और बकरी तोका दिन भर लगिया चरावा खियावा, और संझा की जब लगबू ना घरे हमरे, अगर ओका हम कोयर देब खाए लिही, तो जान ला तू 3000 तू हमका देबू, और कोयर ना खाई, तो तोका हम 3000 देब। चलो ठीक है, तो बढ़िया है। हाँ, शर्त मंजूर हो तो बतावा फिर। ठीक है। ठीक है ना? तो ठीक है, आवा फिर हमरे घर, तोका हम पकौड़ी देते हैं, लग जाओ, खियाओ। चलो ठीक है, चलो। तो से इतने है, जा तो यार इनके बकरी कितना खवा देब ना, तो आज 3000 जान तो जीतिन जाबे। आ 5 दिन ताई कोयर न खाए, आज खवाए के बाद बिहान फिर खवाओ, परब फिर 3000। लावा दे पकड़ के, ले चल जाओ। हाँ, ले ये पकौड़ी या, संझा के लायक दहू। ठीक है। लग जा। ठीक है, लेके चल रही। ये जानत रही ना, ऐसे 3000 आइए। अब ऐसे चली दूसर मुर्गा देखी कोनो। चला खूब पानी है, चला चल यार, 3000 मिलबे करे, धियानो 3000 ले जाए। चला यार, 3000 जीती लई। ए, कहाँ गया? ले, आप पकड़ के हमार पैसा गई अपने घरे। का पैसा? और का, जौन शर्तिया लगा रहे 3000 का। अबे, तो शर्तिया लगाए में जीतू ना, पहले के खियाऊ चारा खाए, तबे तो। इतना हम खवाए, देखा था, पूरा कोखा हुमस गया है, बता का नहीं का खियाऊ, खाबे ना करे। रुका, रुका, चरवा हमका दे ही देना। ले। कैसे? यह देखा। कहीं खात के तो इतना खवा रहे हैं, तब तू खाए लागू। लावा दे हमार और पैसा, पैसा चला दे दे, हमार जानत हवा। आवा 3000, और एका बांधी हार गया शर्त ना, देख ले। सुबह जा हमार, जानत हवा, शर्त जीता। ले, 2000 आपन ले जा, 1000 बेर पहुँचाए दे भाई। देखा, शर्ते वाले काम में उधार होत ना है। तो का करी, का जाई, डकंगा हमके जान के खा लेगा, तो चरा रहे, खा ली, तो का करी, भार के। चला ठीक है, भियान पहुँचाए दूँ, हैं? हाँ, भियान पहुँचाए दे। 1000 जे मिले बता दूँ, तो लगाई थे। ठीक है। का, आ गयो 3000 लेके? का आई गए, हार गए की? ए, कैसे हार गयो? वो अपना खवा रहा है, चली देखी तो ऊपर खवा रहा है, गपगपाई नहीं, छीन जो ना जाए। तू तो कहू जा रही बकरी शर्त लाग है, हमका तो 3000 फीस जमा करे का। गत रहू चरा, 3 दिन चराऊ, 2 दिन, 1 दिन। अब का जो नाटे देई बतावत या, का देई फीस के पैसा? दिन 2000 जो ना, वो 1000 उनका देऊ का है। तू एकदम बैल बुद्धि या, 3000 रुपये का खूब तू। अब हमका फीस कहाँ जमा करब हम? तो का, देवा पुरनिया कहे ना, यहाँ बकरी के मुँह चलते रहत है। उ बकरी ओकर जितना खाऊ उतना ही खाए उ। ना जान रे बिटिया, ना का करे, जो नाटे शर्तिया लगाए, चला 3000 और निकाली ले, कोनो दिमाग लगाओ। ठीक है, हम जाती देखा, हम जाई कोनो दिमाग लगाई कि तोहार 3000 लेके उबे। कोनो दिमाग लगाओ बिटिया, दिमाग निकाल, लगाओ, अगर लाओ पैसा ना जान लगा 3000, 2000 दे दे। ठीक है, तू भूसा भरा हम जात हई। ठीक है, हम भर लेते, ठीक है। दिमाग लगाई, बकरिया के तो हमेशा मुँह चलता ही रहत है। कोनो दिमाग तो लगावे के पड़े, कुछ तो सोचना पड़ेगा ही। ए पापा, तू इहाँ माटी ढोवत है, अम्मा बस 3000 डुबाई चली आई। मटिया न ढोब तो जो ना हुआ का कहते, टटिया उटिया बह न जाए रसोईवा में। वहाँ कहिन कि जने कन्नी कहन कि का कहती हम बकरी ओथा ड्यूटी करते ही 3000 बिलवा दी अम्मी। और चला जैसे जैसे हम कहा बाय, वैसे आपके उनसे 3000 का 6000 वसूले हुए। चला ऐसे हम कहा इस तरह करे। चला ठीक है। हाँ, चला। चला। आज यार कौनो आयन ना है। पूरे गांव में चर्चा होइ गई होई। 3000 लहाए ही, 2000 दिहिन, 3000 में। 1000 कहे रहिन आज देई के। इनसे 1000 लेब। अब एक 10 मेहरारू है, ये हैं 10 गाँव गई हैं, अब 10 गाँव गई हैं ना, 20 मनई, 20 मनई आई हैं ना, खूब पैसा कमा, खूब बनवाइन लेब। ए, तू नहीं देते बकरिया का? हाँ, बकरी देई थे, लेकिन शर्त पता है? सुना। हाँ, सुनावा। ई बकरी लइके आ, दिन भर चरावा। हाँ। संझा के लइके आऊ, अगर एका चारा देब, हाँ, और ई खाई लिही, तो तोसे 3000 लेब। अच्छा। और ई ना खाई, हाँ, तो तोका हम 3000 देब। अच्छा, ठीक है। ठीक है ना? हाँ, जा। अब और ज्यादा लगावे चाहो तो लगाए ला शर्त, दिक्कत नहीं ना। मतलब, ये तो 3000 रखे, जैसे मनई गरीब है, ना दे पावे तो आ रखे। चला ठीक है, 6000 पे। 6000 पे? हाँ, 6000 पे। पक्का है ना? हाँ, पक्का है। लेकिन उधार उधार होए ना? ना, ना होए उधार। चला, कौनो बात ना, फिर एका तू लइ जा। हाँ, जा। हम एका यही बिना हम ई बकरिए जियाए। और तू लइ जा। चल, हट। हाँ, लइ जा एका। और चराए के लाओ, संझा के हम लखत रहब। हाँ, ठीक है, चल, हट, ठीक। हट, हट। अबे तो चले नहीं। हट, हट, हट। कम जा, कम जा। बहुत है, ये भी बकरी है। हट। आई रे, हट, हट। अरे यार, अबे संझा तो होइ गया। चल, आए ना लइके। लाया भैया बकरी हमार? हाँ। हैं? हाँ। ठीक है, ठीक। अब 6000 के शर्तियो लाग रही ना? हाँ। चारा खियौबे। हाँ, ठीक है। और अब आए, अब आए, अब आए। बड़ी खाली बकरी आई है। रुका, एक मिनट, हम आवत है। वो टंगे में जो के निकल गई। चरवा, चरवा हवा है। अब एका चारा खियावत ही अब। ले। ले। या, बस, ये हमार 6000 रुपये का चली। अरे यार, ये कैसे हम हार गए यार। अरे यार। दे 6000 रुपया, माँ जाई जल्दी। यार, बोकरी यार, ये तो तुरंते खात रही यार। कैसे चरवा ना खाई? पापा, बोकरी ना, 6000 का चली। खाए यार। कहाँ से खाए? ए, तू काहे खात ना है ना? अरे यार, बोकरी तुम हमेशा चलत। 3000 कमा रहे हैं। ले भैया, 2-2000 के छानो। ठीक है। लग गया। और सुना, ए, हे सुना, हे बिट्टी, हियाँ आवा। ई बतावा, मान ला हार तो गवा यही। हे बच्ची, कहा करे रहू जौन ई चरवा ना खाई? तू हमका बुद्धू समझे हा? एकर चरा, चरे ना दीनी। एकर दिन में मुँहे मारे ही डंडी से। मुँहे मारे हा? हाँ। का तू हमका बुद्धू समझे हा? अब बकरी आ ओकर मुँह चलबे करे दिन भे। हैं? हाँ, हमरे अम्मी बुद्धू बनाई के 3000 रुपया लाई हा। तू एका मारे रहू? अरे और का? बकरी है ये तो खावे करे, जितना खावे उतना खाए। एका डरवाए रहू, आय? हाँ। ए आज यार। मारे डंडी, चरे ना दीने। का तो गजब दिमाग लगाइस, गए 6000। आज के बाद ही धंधा लगा। ठीक है, जा, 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 अपने घरे जा। हाँ।